नीक लागत हे पतरकू जब लगावत हे घड़ी, हो नीक लागत हे पतरकू जब लगावत हे घड़ी। सोने की थरिया मा जेवना परोस्यो, सोने की थरिया मा जेवना परोस्यो। जेवना न जियवै घुमावत हे छड़ी, नीक लागत हे पतरकू जब लगावेले घड़ी। जेवना न जियवै घुमावत हे छड़ी, नीक लागत हे पतरकू जब लगावेले घड़ी। हो नीक लागत हे पतरकू जब लगावत हे घड़ी। तू खाना बनावती है कि बैठ के गौनाई गावती है? अरे मोरी मैया रे, का जाने कहाँ से अम्मा आई गई। यह देखा, चूल्हा बारे हैं, भकभकाए के बरत बाटे, बैठ के गौनाई गावती है। चैलवा और नाई पाई हूँ, दुई चार चैला और घुरियासी देहे होती। एक टोकरा कंडी एक जून में खतम करा थी। एक कंडौरा भर के कंडी धरे रहन, मारिन कुल खलियाए दिहिन बारी बारी। एतना एतना ईंधन तू लगउबू खाना बनावे में, त कहाँ ले सपरे? कहाँ से तुहे अटाउब लकड़ी कंडा हम? कहाँ से जुहाए जुहाए दियब? जेतना लकड़ी कंडा तू एक दिन में चुकई दिया थू, ओतनी लकड़ी कंडा में त हम एक हफ्ता खाना बनाई। हाँ? कोहे अम्मा, सबेरे से 12 लियो बनावे के रहत है, बिना ओकर लड़कन का टिफिन बनाई के दी, फिर कुल घरन की ताई चाह बनाई, पकौड़ी छानी, ना कचालू बनाई, दुई दू मेर का सब्जी बनवावती है, ऊपर से दलियो बनवाए है, भतवो बनवाए है, अबही पूड़ी छाने के बाकी न बियाए। एक जूनी में 72 मेर का आइटम बनवाबू, तो ईंधन न चुके? खाए ताई सबका नीक नीक चाही, और खर्चा ना हुए, न लकड़ी कंडा खर्चा हुए, न तेल मसाला खर्चा हुए। अरे हमारी मैया रे, अरे बापा रे, अरे एक डिब्बा तेल पूरा आज डाई दे है का? पूरा करैया भरे में पौड़त बाय। अरे हमारी माई रे माई, पनीरियो में धई के मार तेल, तेल हज हज के है बाय। ई पनीर बनाए बा कि पनीरा? एतना तेल, एतना मसाला जो डरबू सब्जी में तो कहाँ ले हम अटाउब? काउ करे खाबे पीबे करे बूढ़ा, कुल बचिन जाए। नाही, जेतना लायक धई दिया करी, कुल एक्का दिन में चुकाई दिया करा। दलिद्दर घर का बिटिया। का जानी देखे नाही आँखी कौनो चीज, लाइके कुल ढकेल दिया थिन। अरे हमारी मैया रे मैया, दलिया कैसे बनाए हैं? देखा जैसे पानी डारे नाई न। का रे, 1 किलो दलिया एक दिन में बनाई डाए? कहो, एकदम फूका पुतारू भई है, हाँ? यही मेर तू बनौबू तब तो हमें कंगाल कई देबू, हम खरीदते खरीदत मर जाब, और तू बनाए बनाए कुल खतम कई देबू। ए बूढ़ा, हम अपने नैहरे में पानी भर के नाई खाए है दाल कि जौन चली गंगा जल भर दी। हम अपने नैहरे नीक नीक बनाए है, नीक नीक खाए है, तो हम ऐसे बनाउब। उन्हें मारा तो हम गैस नाई भराई कि गैस फैस न भराई, कुछ पैसा कौड़ी बचे। तवन हुआ देखा ये कुल लकड़ी कंडा जितना बटोरे रहन सब फूंक दिहिन। तब का करी बूढ़ा, न गैस तू भरउबू, न लकड़ी कंडा लगावे देबू, त का अपन हाथ गोड़ा लगाई के खाना बनाई? बर लगावा तो संभार के लगावा, संभार के बनावा। एक लगहिन कुल चैलवा बार दिया थू, कंडी जतनी बा उहो कुल बार दिया थू। तुहे का बा, तुहे तो कुछ करे के नाई पड़ते, लकड़ी कंडा जुहावे के नाई पड़त। गोबर ढोए ढोए हम लइके जाई थी, कंडी हम पाथी झुरवाई। हे बूढ़ा, जब तू लकड़ी कंडा न बारे दियाबू, गैस न भरवाबू, तो हम हाथ गोड़ के खाना न बनाई पाऊ। हाँ, तो रहे देते बनावे का, रहे दे, आज से खाना हम बनाऊ। जा भाग, जा, जा, तै हम खाना बनाई लिए, जा, जा, बनावा चाहे उखरी परा बूढ़ा। बतावा बहिनी, मारी मारी हम कंडी पाथी, झुरवाए झुरवाए बटुअरी, अइये कुल फूके तापे बराबर किहे रहा थिन। एन्हन का कौनो काम कह दिया करे का बहिनी, तब ढंग से न करिहे। कौनो काम करिहे बहिनी, तौने मरिहे एकदम छिछिया के धई दइहे। एसे बढ़िया बा बहिनी, अपने कई लिया। हम खाना बनावत रहन, एक चैला लगाई दी, एक कंडी लगाई दी, और वही वतन हम खाना बने के रेडी कई देती रहन। यानी क्या सब जनी एक एक टोकरा कंडी एक जूनी में खतम करा थी। माई, हे माई। का बा? अब तोहार का घटी गा? अरे माई, तैं काहे खाना बनावत है? कहाँ गा कलुआ के माई? गए होए, कहूँ बैठी होए। तो करे माई, तैं खाना नाय बनावत बिया, ऊ काहे तैं बनावत है? हाँ, इहे बनाए गए तो हई फूंक ताप के। का खाना बनाई है? एक टोकरी कंडी लाग दे रहन, कुल कंडी सुलगाए के फूंक के धई दिहिस, बार डराइस कुल। अरे माई, तहूँ गजब है। अब खाना बने तो लकड़ी कंडा ना चुके। हाँ, एक जूनी में एक टोकरी कंडी लगाए दई है। अब जौने हिसाब से खानावा बने माई, वही हिसाब से लकड़ियो कंडवा ईंधनवा खतम हुए। बस कर, चुप्पे रहे तै। बहुत मेहरारू कुआरी से बोलत है। इतना मेहनत से हम कंडी पाथी थी, झुरवाई थी, आ इनके सब जनी लगाए लगाए एकदम खतम कर देती हैं। का बताई माई, का करबी त लकड़ी कंडा बचाई के? पूरे कंडौरम देखत है मारे लकड़ी कंडा वहीं भरा बा, दुनियन पेड़ झुरान बा, सब काट के लाउ धई दिया बा। दुनियन चैला अबहीं पिछुआरे पारा बा। अब तो पगलानी है माई, पतोहू के रहते चली है खाना बनावे। तोरे मेहरी का टहल हमरे मन का भावत नाय। हाँ, हम अपना कइ लिया भल बाय। अच्छा ठीक बा माई, तब बनाओ, बनाओ, जब तहिका तोरे शौक चढ़ी बा तब बनाओ। अच्छा माई, हमका 500 रुपया दे, हम जाई। 500 रुपया? का हुआ 500 रुपया? कवन काम बा 500 रुपया मांगत है? अरे माई, काम बा तबे न मांगत है पैसवा। तै तो यस पूछत है एकदम तिखारी तिखारी। हाँ, उहे तो हम पूछत है ना, कवन काम बा? अरे माई, कौनो काम बा त पैसवा दियबी कि नाय? तैका पैसवा दिए से काम बा कि एतना पूछत है? अरे कवन कमवा बा, उका बतउबा तबे तो पैसवा दियब। मेहरिया ताई मेकअप वेकअप खरीदे के बा का? ए नाही माई, तै तो झूठे शंकान रहा थी। तब का होए 500 रुपया? अच्छा माई, रहाई दे, तै रहाई दे हमें 500 रुपया दिए का। अब धरे रहते 500 रुपया, हम वैसे चला जाब, अब तैसे न मांगब। पैसा का इनसे मांग लिहन, मार तिखार तिखार, का होए, का ना होए, कहाँ खर्चा करे के बा, कहाँ ना खर्चा करे के बा। नाही, पैसा पेड़े फरा रहा था ना, हिला हिला धरे रही थी, चली तोरे सबका दई दी उड़ावा। बा मर चुकही महतारी बा हमार, हम काव करबै करी। जब बेटवन की तायन के नाय तीन चऊ रहत, तो पतुअहुन का काव ये लई दई लई है। सब फूकइन पे उतारू भा है सब, खाली हमही नसीर हमार घर बिलाए जाए। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। जैसे दो टमाटर लाल वैसे सासू जी के गाल, जैसे दो टमाटर लाल वैसे सासू जी के गाल। हो मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए, हो मैं तो फोड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। सासू लड़ूंगी जरूर चाहे जान चली जाए। अरे छोटका, आज तो बड़े सबेरे सिए बैठी गयू। हाँ जिज्जी। अरे बहिनी, खाना वाना नाय बनावे के बा आज का? कहूँ नेवता वेवता परा बा? नाही जिज्जी, नेवता वेवता नाय परा बा। तब बहिनी, कहाँ हई बूढ़ा? अरे जिज्जी, जा भितरिया में देखा बूढ़ा काव करती हैं। भितरिया में? हाँ जिज्जी, भितरिया में जा देखा, खाना बनावे जुटी हैं बूढ़ा। अरे हमारी मैया हो, पतोहू के रहते बूढ़ा खाना बनावे बैठी हैं। हे जिज्जी, खानवा तो हमहिन बनावत रहन, लेकिन हमार बनावा खानवा बूढ़ा के मनहिन नाय भावत। हमका भगाए दिही, कही जा तू, हम बनाए लियब। हम चली आएन, हम कहन चली बिलौजवा सीली, बनावत इहे बूढ़ा सौकियन इहे बनावे। अच्छा किहे छोटकी, भले चली आए। अब का बताई जिज्जी तुमसे, हम चाहे जवन टहलिया करी थी, बूढ़ा के मनहिन नाय भावत। चाहे केतना नीक खानवा बनाई दी और चाहे जेतना नीक कमवा कैली, बूढ़ा कौनो न कौनो फीह जरूर निकाल दिया थिन जिज्जी। ऐसे लागत है जिज्जी कि जैसे हमरे कुछ कराई ना आवत, बूढ़ा यस मेर बतावत हिन। कौनो कमवा करी थी जिज्जी, सब कमवा में कमी निकाल दिया थिन बूढ़ा। कहूँ कहिए बर्तनवा नाय नीक से मांजे है, कहिए झड़ुइया नाय ठीक से मारे है, खानवा नाय ठीक से बनाए है। अरे छोटकी, बूढ़ा के यही सहुरवा अब तो एक्को पतोह नाय उनके सथवा हईन। जैसे तोहरे सथवा बूढ़ा करती हैं, वैसे हमरे सबके सथवा करती रहीन। तब तो हम अलगे होई गयन। हमरे बाद जब मझिलकी आई, तो मझिलकी के साथे ऐसे करती रहीन। तो मझिलकी तो भाग के चली गई बम्बई। सलिया भरे में आयु जात है, एक दुइ दिन की ताई आई जात है ना, अउबे नाय करत बूढ़ा के मारा। हम तो कहत है जिज्जी, अगर ऐसे बूढ़ा करिहैं, तो हमहू ज्यादा दिन ले बूढ़ा सथवा ना टिकी पाउब। काहे रे छोटकी, तै कहाँ जाबी? हम अलगे होई गएन, मझिलकी बम्बई चली गए, और तै कहाँ जाबी? दिल्ली? दिल्ली उल्ली कहूँ ना जाब जिज्जी, बस अलगे होई जाब, अलगे बनाउब खाब, बूढ़ा अपन बनइहे खइहे। हाँ, नाही त जब हमार कौनो कमवा बूढ़ा के मनही नाय भावत जिज्जी, तब का करबे? हमहू अलगे होई जाब, बूढ़ा अकेले पइहे, अकेले खइहे, मजा लेइहे। सही कहत है छोटकी, बूढ़ा के यही सहुरवा पर उनके साथे एक्को पतोह न टिकी है। मोटकऊ, तू आइ गई हमरे पतोहू के सिखावे? अरे मोरी बहिनी हो, बूढ़ा कहाँ से आइ के फाटी परी दादा। अरे नाही अम्मा, हम सिखावे उखावे ना आए है छोटकी का, हम तो आए रहन ब्लाउज सियावे। अच्छा, ब्लाउज सियावे आए रहू, जैसे हम बहिर हई, हम सुने ना है। अच्छा तू ही बतावा छोटका, हम तुका कुछ सिखायन है? हम तो यह कहत रहन बहिनी कि अम्मा बहुत अच्छी हईन, बहुत मानत जानत हिन सबका, बहुत नीक के बोलत हिन। का छोटकी, कहत रहन कि नाय कहत रहन? ए जिज्जी, हमें इतना झूठ बोले के जरूरत ही नाय ना, हम इतना डराई नाय केहू का, जानियो। जब बूढ़ा नाय नीक है, हरदम बोला करत हिन, त काहे कही कि नीक है? अरे मोरी माई हो, अरे अरे बहिनी, निकल ली पतली गली से, नाहीं छोटकी के चक्कर में बूढ़ा हमार भद्दरा उतार लेइहैं। काव कही हो, काव कही हो? बूढ़ा नाहीं ठीक ही है। और का बूढ़ा? तोरी खान और केहू बूढ़ा ना होइहैं, जितना तू बोलत हू फालतू के। अच्छा, हम फालतू बोली थी? मने नीको बतिया कहे तोरे सब जनी क मिर्ची लागत है। नीक बतिया बोला अम्मा, ठीक बा, लेकिन नाहीं कि 24 घंटा तू बोलती रहा, हर काम में टांगी अड़ावती रहा। अब इतना ना खराब सहूर हमार माई दादा सिखाए हैं कि हमरे कुछ करई ना आवत, लेकिन तू तो हर काम में फीह निकारा थी। हाँ, तो जब ढंग से ना करबू तो बोलब ना। तब अम्मा तू ही कुल कई लिया करा, हमें ना कहा करा कौनो काम करे का, जब तोहरे मन का नाहीं करी तब। हाँ, हाँ, हम कई लिया, तू जा अलगे होई जा, अलगे जाके बनावा खा। यैसे रोज चौंचियाबू बूढ़ा त अलगे होइन जाबे। जब अन्न पानी, नून, तेल, मिर्चा कुल खरीद खरीदी लउबू, तब पता चले। कुछू न पता चले बूढ़ा, जैसे सब कमात खात बा, वैसे हमहू खाई लेबै। कम से कम तोहार बतिया त न सुने के परे। हम जानत हई, उहे मोटकी आई रही, उहे सिखाई के गई तुहका। 50 दाईं कहन है कि ओका आवई ना दिया कर अपने घरे। मोटका अपना त अलगेन होई गई, ऊपर से जितनी पतोह हमार है, उन्हन को नाहीं रहे दियती है। अपना मजे से बनावत खाती है अलगे। मझिली आई त वहू कान भर दीन, उ बम्बई भाग गए। तू आए है तो तुहू भगावे पे लपटी आनी बाटे। अरे हमारी मैया, अब दसा देख लिया बहिनी। पाप के करे, मढ़ा जाए केकरे मूड़े। बूढ़ा आपन सहूर त दुरुस्त नाहीं कइ पावती है, उल्टे हमहिन के फंसाए दी बहिनी। हम का जानी का सिखावत है। यस सासु कइले बहिनी, सासु ना रहे तबे भले बाय।